बता, किसकी गाड़ी है? बता दे, किसकी गाड़ी है ये? अरे, किसकी गाड़ी है, नहीं बताओगे? अभी चालान कर दूंगा इसका। अरे साहब, हमरे हुआ। अरे, तो रोड पे क्यों खड़ी कर दिया? साइड में खड़ी करना चाहिए था तेरे को। रुक जा, अभी अभी तेरा चालान कर देते हैं अभी। ये लो, हो गया तेरा चालान। ये साइड में कर, साइड में कर, साइड में कर, साइड में लगा इसको। I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up. आपके बाद भी चमड़ियों खेल लेंगे अभी। अरे, तीन तीन बैठ के इस पे जा रहे हो, इतनी छोटी सी गाड़ी पर तीन तीन बंदे बैठे हुए हो। अब तीन जने बैठे भरे खाए तो बैठे रहे ना। अभी तेरा चालान काट देता हूँ, 50,000 रुपए का तेरा चालान काटेंगे। नहीं सरकार, चालान न अभी काटे। तेरा 50,000 का चालान काटते हैं अभी। नहीं सरकार, ए सरकार, बात तेरा 50,000 का चालान काटेंगे, हेलमेट भी नहीं लगा रखा, 10,000 और बढ़ा देता हूँ। अंगोछा नहीं ओढ़े हन हम। अरे, गमछा ओढ़ने से कुछ नहीं होता है ना। नहीं, ना, ये सब ना करो। अरे, साइड हो। अरे, रुक जाओ। अरे, चालान काटने क्यों नहीं दे रहा रे? अभी तेरे चमड़िया उकेल लेंगे। साइड हो, साइड। तनी के मान जाओ, कहा मान जाओ। अरे, क्या मान जाए, बता, क्या मान? चालान ना काटो। तेरा 60,000 रुपए का चालान काट देंगे अभी। नहीं। अच्छा, तूने जूता भी नहीं डाल रखा है? तो चप्पल तो पहिरे हाँ ना। 10,000 और बढ़ा देते हैं, 70,000 का तेरा चालान काट देंगे। नहीं। अभी। तेरा 70,000 का नहीं, हम चालान। तोहार पाँव पकड़ी थे। अरे, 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 साइड हो, साइड हो, साइड हो, तेरा चालान काट देंगे, 70,000 का तेरा चालान कटेगा। नहीं। अरे, नंबर का तो फोटो लेने दे। तो रुके। अरे, साइड नहीं होगा अभी, यही लठिया से मारते मारते तेरी चमड़िया उकेल लेंगे अभी। नहीं, खींचो ना फोटो, हमार फोटो ले लियो खींच के हमार। अरे, तेरा फोटो क्या करेंगे? ले जाओ सरकार के, दिखाओ, हमार फोटो खींच लियो। अरे, साइड हो, अभी हम तुम्हारा चालान काट दें तब बताते हैं अभी तेरे को। तेरे को पता नहीं है कि तीन बंदे बैठकर मोटरसाइकिल पर चलते हैं, ये गैर कानूनी काम है। गैर कानूनी? अरे गैर का कहाँ हमार हुए? हाँ, तो बैठा है। गैर कानूनी काम है ये, तीन बंदे बैठकर मोटरसाइकिल पे चल रहे हो ना। अब तीन जने कहाँ हैं, वो देखो, आ रहे तो है। अरे ये भी तीन बंदे हो, बैठो इस पे, अभी बताता हूँ कि तीन हो कि दो। अब बैठो, देखिए साहब, बताओ। बैठो, बताइए। चालान हो ही गया है। जाओ, बैठो, बैठो, बैठो। भागो, भागो यहाँ से, भागो। चालान अभी कहाँ भा है? अरे यार, कर दिया, देख लिया, कर दिया। ये ही मेरे कइ हो। हाँ। हाँ, रुको। हेलमेट क्यों नहीं लगा रखा है? वैसे ही गाड़ी चला रहे हो? हाँ, अभी तेरा चालान काट देते हैं अभी इसी टाइम। ठीक है, जाओ। आगे निकलो। 50,000 का चालान हुआ है तुम्हारा। ठीक है यार।